इनके लड़िकवा के बर्थडे है। सही से बताओ, बर्थडे है? हाँ, बर्थडे है मालिक, बर्थडे है, बर्तनवा कम परि गे रहा। देखे भागे होगे जी। नाही मालिक, भागत ना बाटी। एक तो इतना रद्दी मालिक बाटेन, इतना रद्दी मालिक, इतना रद्दी मालिक हम देखा ना। रूम बनवा लिए हैं, किरावा दे दिए हैं, लेकिन इकहा सोझे से इना कहा था, लेखे तख्ता ही दे दे, खटिया बनवा दे, कहता ससुर कवा के में ओलरत ना बनत बाटे। अब किरावा भी दे, हर महीने में चाँप चढ़ा रही है। दुनिया किरावा 1000 ले, इनकर 5000 किरावा। पानी व्यवस्था के पहले लपेटुआ। अब है पानी लेके लौटो है। हाँ। ए पापा, टूट गया, थोड़ा सा आराम कर लिया ही। हाँ, त आराम कर ले राजू, एक टाइम में सरवा दुई जने सो ना सकता, जवन खटिए मालिक दे बाटन ना। अब वह आज एक तो महीने है, बिहान किरावो भी दे आई गई है, भाई, अब तो वही है। ए लपेटू, हाँ? आओ, बर्तनों गिलासो निकाल बेटवा। ए बेटवा लपेटू, हाँ? बढ़िया से आराम कर बेटवा। कहाँ रे घुरहुआ? कहिए पैसवा देबे तै किरावा? नमस्ते मालिक। नमस्ते। कहिए देबे? अरे, 1 तारीख आवत देर ना होत, चाँद पहुँच जात है। तो और का? एक आध दुइ दिन आगे पीछे आवा करा। दूसरा केहू दे हो तो 2 दिन पहले लिया के पहुँचा देते। करे, तो 10 महीने से ऐसे हमें बहकावत आए है, अब तक 1 रुपये देहे ना है। और एक बात ही बताओ, मालिक आए खड़न ते बैठे है, कुर्सी के कम कम तक बैठे खातिर पैसो ना देत है। गलती होई मालिक ला बैठे। हाँ। ऐसन मने का कुर्सिये दे देई तो हैं। ऐसन मने रूम देख पछतात है किराया पे। एक है सोझे से खटिए ना आज दिहे बाटा राजू, एक है तख्ता दे दिहे हो तो कम से कम सोझे सोलरी। ओहे में बिचारा देखा खटकी उटकी ज्यादा ना आए बा, कई रूम बा ओमे दे दे है। अब हमहू बाप बेटवा सोझे से में सोई ना जे पाए। जैसे पैसे दे ओका वैसे मिले कुल व्यवस्था। अरे तो तोहार केरउए दे देब। ये देख ला, बगलिए मंगरुआ बराबर पैसे दे देत है, बल्कि ओसे 1000 ज्यादा ले तो ओकर कुल व्यवस्था करे, टोटी लगवाए है, कुल करवाए है। तो एहू में तो टोटिये लगवाए देत, हम ना केरावा देत। कहाँ देख, 10 महीने से बहकावत चला आवत है केरावा, तू ही में रहा है ऐसे। का करी, जब मेहरारू तबीयत खराब होइ रहे, जब पैसे पाए भेज दिए। तबीयत खराब होइ बा, है, होइ बा, होइ बा। अरे अब की नाई तनख्वाह पाउब, तो मालिक अब की ए महीने में देखा केरावा ना दे के आउब। काहे के? अब की तनख्वाह पाउब, तो अगले महीने में केरावा कुल दसों महीने के जोड़ तोहे दे देबै। हाँ, एक महीने के देवई ना हो तो दसों महीने के जोड़ के देंगे। नहीं, अब की मालिक केरावा देवइया रह जाना। हमरे एक सढ़ुआइन के ना हाँ। बर्थडे रहा। हाँ, तो सढ़ुआइन के बर्थडे में तो जाबा जरूर। अरे, कहाँ हम खाए पी के मरत रहा, केरावा ना दे पावा, सढ़ुआइन विदेश, हाँ। अरे, मेहरारुआ वो धाई चापे फोनवा पे, जवन पैसवा कुल रहा, केरउआ तोहे देवइये रहे, भेज दिए ओका, कहा, "हमरे बहिनी के बर्थडे है, हम जाब वहीं बहिनी हाँ, लगे।" तो तोहे जाबे करबा। दे पैसे कुछ, कुछ तो दे दे। ए मालिक हो। हाँ? अब की ना चला जना, अब की महीने के तोहे किरावा दे मालिक, 1 रुपये बा ना जाने। हे राम रे, का हम तो सरवा किराया रूम देख पछतात है। पानी वानी पी जा? पानी ना कुल पिए, कुछ ना पिए। अब की महीने किरावा तोहे दे दे मालिक, कुल इकट्ठे जोड़ के। कुछ हो दे देना। ना, एक्को पैसे ना मालिक। अरे राम रे, अब आज संडे आए, पैसे हो तो कुछ लिया, एक बनाई तो नहीं। मुर्गा हाँ, सुर्गा। तो 10 महीने से 1 रुपये ना दे, एक महीने ये हो गए, 11 महीने हो गए, जान ला। हमें ला तो साल पूरे अब की मालिक जा, चला जा। अब की ना आए तो तोहे किरावा अब दे दे। अरे, आजकल के किराएदार चालाक होइ गए, देखे भागी हो गए जिन कतई। नहीं मालिक, तू हाँ, बात बोला। हम जात है। एक हमार दोस्त बाटे चोखा प्रसाद, उन्हीं के लगे रहे फोन लगाई। हेलो, हाँ चोखा प्रसाद भैया नमस्ते। हाँ, अरे रचका उ तो है रूमवा पे। हाँ, हाँ, आवा जल्दी, ये की है रच भैया। का हो बुढ़ऊ? ठीक बा भैया, और? और ठीक बा। बहुत यार परेशान है। हाँ। ओकर यार, रूम मलिकवा के 10-11 महीने केरावा होइक दिहे। और कौनो जुगाड़ बनवे के बाटे, ऐसे यार सामान निकारे के बा, रूमो छोड़वाई है। हमरे घरे बर्थडे रहा। कहिए है? अजुए है, उहे हम तोहे आवत रहे, कहा जना तू फोन कर दिहे, मान लो उही में। बर्थडे है? हाँ। अगर यार चोखा भइया ना, अगर तू थोड़ साथ दे देता तब मैं सामानो निकाल ले। चला तब। चला। चला। ए लपेटू, लपेटुआ, उठ, उठ। हमें भाई, रुक भाई, बीड़ो बांध ले। हाँ। तब मुड़ो भाई ले। अरे राजू, बहुत खराब मालिक बाटेन जाना। 1 तारीख जौनी दिन आए, बस पहुँच जाई है। अरे एकदम। किरावा आने। चला, चल लपेटुआ। चला, चला। कहो हरी, अरे देखा है, निकल बर्तन हो, तनो खेतारी में एक लग जात है, अरे राम रे। भाई, चोखा प्रसाद, चला। चला, चला, जल्दी है। का रे? का मालिक? ई कुल कहाँ लग जात है बर्तन वर्तनवा? अरे, इनके लड़कवा के बर्थडे है। बर्थडे है? जता भी जात रहे, काम होए, दहुनवाए मिलिए, डगरी में झुठवाए। इनके लड़कवा के बर्थडे है। सही से बताओ, बर्थडे है? हाँ, बर्थडे है मालिक, बर्थडे है, बर्तनवा कम पड़ी गे रहा। देखे भागे होगे जी हम। नाही मालिक, भागत ना बाटी, इहे बर्तनवा कम रहा, तो इहे हमसे कहा ले आ गए, हम कहे चला हम आपन वाला भाई ले चलत बाटे। चोखा प्रसाद, देखे एकरे ऊपर हमें विश्वास ना बा। अरे नाही मालिक, ऐसन कौनो बात ना, भैया से हमसे बहुत, जब से हम तोहरे रूमे में बाटी, तब से हमसे इनसे दोस्ती अरे, अगर ऐसे गड़बड़ान ना, गहरी है। तू को मारब जान लिए। अरे जा, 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 भाई लेके। बर्थडे में आई है बीच में तो कहाँ जा। अब बर्थडे में जाग न रहे। बर्तन तो कैसे पार हो गए। हाँ। अब यार, ये खाली एक ही हो गई, ये मगर ले चला, मगर, मगर। चला, चला, मगर ले हम रहे हैं। आवा। जल्दी, जल्दी, ना तब भाई आज हमारी के बात है। ये तो खबर था। हाँ? ये राजू फिर बैठे हैं मालिक। अब की तब का बताए? अब की कह दी है ना? हाँ। ओढ़नवा कम होई गई बाटे। चला ठीक, नात मगर बात ज्यादा आई है। हाँ। ओढ़नवा कम होई गई। अब कह दे मगर पानी पिलाई दी। ओ सरवा, देखा इन्हन, करे कथरियो कम पड़ गई। हाँ, हाँ, कथरियो कम पड़ गई रे, मग्गो ले जाते पानी पियाए का झूठ बोलत है? करे? हाँ? अभी कथरियो कहाँ जात बा? कथरिया कम पड़ गई। मालिक समझता ना, नात बात ज्यादा आ गए हैं तो बिछौना ओढ़ना कम पड़ गया रहा। हमार को दाल में काला लागत। दोस्ती की बात है। देख चोखो प्रसादवा, तो ज्यादा लागत तोर होत बा। सही से बताओ तै। अरे बर्थडे है, ले जात है, कथरी कम पड़ गई, नात बात ज्यादा हो गया है। तेकर साथ देत है ना? नहीं मालिक, तू का समझत, अब तोहार केरावा बिने दिहे हम जाब ना कता। नहीं, चला जा तू ओए टेंटे पास आपन बिछौना मंगा ली, चलते हैं। अरे ना समझत मालिक, बड़ी बेइज्जती हो, अरे टेंटे यार, ना जाए कहीं है। दोस्त है ना, जब नहीं तो बुरा मान जाई है। नाहीं, जाए ना। जाना मालिक, डेरा जे नी, अब तो कुछ सामानवा हमार बटबै की है। चला हो। हम तो जाते परेशान जिन हो, तोहार हम 11 महीने केराव बिने दिहे जाब ना। ओहो यार, एन्ने ससुरे हमें चुतिया बने दे का, बर्तनवा लइ गए, फिर कथरिया लइ गए, मगा वगा। चली देखी रूमवा में कुछ धरे, बचा उचा बा कि ना, अगर चुतिया बने के हमें निकाल ले हैं। चल थाई देखब। अरे सरवा देख, अरे राम राम। चुतिया बड़ा निकाल गई, जान ले घुरुआ हुआ ना। बहुत चालाक किराएदार बाई। ए दे सरवा, 10 महीने किरायो ना देस का, मालिक भागब ना, तोहार दई देबै। भाग गए। अरे ततकी ना जे आए ना, बिना आधार कार्ड ले ओकर रूम ना दे। मालकिन कहत रहेन, तू ऐसे रूम दे देत है, कुछ सबूत वसूत ले ले, ओकरा प्रूफ व्रूफ ना, हम सर ओकर विश्वास कर दे दे।